हाँ, उठावा। हाँ, रुक जा, जब कहब तब उठू, रुकी रहा, ऐसे पकड़े रहा, पकड़े रहा, ठीक बा? हाँ, हाँ। पकड़े रहो, अबे रुक जा, अबे सेट ना आइबे। अरे, कई सेट, कवन सेट खियावत हा, जौन सेट ना खात, हमरे मुड़वा हमर सेट बा। अबे रुक जा, अबे सेट ना आइबे। हाँ। हे बहिनी, पियाज ले ले जा हो, निकल आवा घरे में से। हाँ, का हुआ है हो? चूड़ी उड़ी बेचत हू का? कबाड़ बाड़ लेत हू? नाहीं बहिनी, पियाज पहिले उतरवावा, त पियाज बेचत ही हम। देखो, बिड़वा गिरे ही है। गिरी नहीं गई बहिनी बिड़वा। अरे, त गिर गया तो उठाई ल्या। तू पियाज बेचे निकली हो, तोहर मनसेधू नाहीं बेच सकते? नाहीं बहिनी, मनसेधू नदी गाड़ा पी खाए के बौरान बाटे वैसे। पी खाए के बौरान है? तब जौन दुइ पैसे कमाए के ले जाए, गाँव गाँव घूम घूम वो पीने आवत मांग के। अरे, जब जानत रहो तोहर मनसेधू पियल्ला है, त का करे बियाह है कैलू हो? नाही बहिनी, जानत ना रे, अब घर परिवार वाले कराए देहेन, त मम्मी पापा के बात माने हम कई लेहे। अच्छा, हमरे गाँव में जौन है पियाज बेचे निकली बाटू ना, गाँव के बहुत छिनरा मनसेधू बाटेन कुल जानू, पटाई लेही त रह जाबू, कुछ कही ना पाऊबू। अरे का हम तोका चोट्टिन छिनरी लागत है का पटाई लेही बहिनी, तू पियाज खरीदा, ज्यादा एडवांस जिन बोला। अरे हमार बात तू ना समझतिया, एक बार ना कि मेहरारू आई रही गाँव में चूड़ी बेचत रही, ओका लड़कियन पोहलाई के ना अपने घरे में लाई गयन, जो ना ओकरे साथे गंदा करम कइके ओका छोड़ देहेन। तो वैसे होई ही, जौन पिघल गई, हम थोड़ो पिघले वाली है। हाँ, तू पिघल जाबू, काहे तोहर मनसेधू दारू पियत हिन और बड़ा बड़ा तोरे सामने लंबा लंबा फेंकिन, तू पिघल जाबू। देखा, चाहे दारू पियत होय, चाहे गांजा पियत होय, हमार हमरे यहाँ, हम दूसरे के लगे ना जाबे, तू से पियाज ना। चला ठीक बाटे, हमका का करे? लेबो बिट्टी, पियाजी ले ले। अरे, हमरे घरे के मालिक ना, मैं दीदी आई ने, नहीं लेही जवन लेही। ले ले बहिनी पियाजी तब। हम पियाज न लेब, का होए पियाज? अरे तोहरे घरे पियाजी काम ही नाहीं ने। कौन काम है पियाजी? हमरे ये पियाज उयाज के खात पियत नाहीं। अरे बहिनी, सब्जी उब्जी में नाहीं लगता है, कटहरे के सब्जी बनाओ तबो लागे, पनीर बनाओ तबो, रसेदार बनाओ, सुरन एक बनाओ, पियाजे मसाला काम रहा था, तू तो गजब बोलू। छोटकी। अरे दीदी, हाँ, का मेहरारू फालतू परेशान करते, पियजिए रहे ना, बेचारी गाँव गाँव टहरत रहत है, ले ले दुइ चार पैसे ही दे दे। बेचारी गाँव गाँव टहरत रहत है, ले दे ले, तोर भतार कमाई देहन का हमका? केस हमार भतार कमाई देन, तोहर मनसेधू घर बढ़वा रहे ना। खाबू त तना छेपा छेपा भर, और जब कहूँ ले दे एक बात आई जाए तो मैं दीदी घुसाई देबू, और पहले अपना खान तेजिया इतनी बड़ी जीभ निकाल लेबू। अच्छा है, लड़ा जिन जा बहिनी, लड़ा जिन, लड़ा जिन, पियजी लाइन हमका दूसर दुआर देखा के बई। आए बहिनी, जब कहूँ आवत हूँ ना, विस्तार से आवा कर। आप जल्दबाजी में ऐसे अउबू, निकल जाबू, तो तोहार सामान थोड़ी ना बिक्री होए। तुसे पियजी लई ना, अपन ही देवरान जेठान, चाहे ननद भौजाई, चाहे जवन लागत हो बहिनी, तुसे अपन ही फरियाऊ। देखा दीदी, घर के बड़वा तू हो ना, पैसे देख ले, पियजी मेहरारू का परेशान करता हो, ओकर दूसर दुआर देखे के बाटे। हम तो कहब ना, हमार एक ही देवर खाली बाटे, उही से बियाह कइ ले तू, हमरे घरे में रानी बन के रहबू, रानी जौन गाँव गाँव पियाज ले, पियाज ले करती है ना, आराम से गोड़ हाथ धोए के बैठी रहबू, बना बनान खाना मिले, खाबू। हे बहिनी, हम वैसन नाई है बहिनी, हमार मनसेधू भले पियला खियला है। बहिनी, हमार बतिया सुन ला, ई झोपड़ी में तू रानी बन के रहबू, ऐसे हमहू कह के लिए आए रहत गए। ये तहार घर है? हाँ, अरे, बहरवा से देखे में नाई ठीक बा, लेकिन अंदरवा देखबू ना, बहुत बढ़िया डेकोरेशन करा बाटे। तो बहिनी, जब बहरवा अइसन देखे में लागत, अंदरवा कैसे होए? अंदरवा एकदम टाइल्स लगा बा, चारों कति टाइल्स, तोरे गड़वा में माटी तक ना लागे। बहिनी, एंकर बात में जिन बहका तू, जा तो दूसर दुआर देखा, प्याज लेही ना। तब लेबू ना बहिनी, जाई लेके? रुक जा, रुक जा। ए छोटकी, हाँ। जा कोनो बर्तन लेके आओ घरे में से। लेके आओ। जा लेके आओ। हाँ, लेके आओ। का बहिनी, लड़के उड़के हैं तोहरे का? नाही बहिनी, अबे लड़के उड़के नाही हैं, का एको लड़के नाही हैं, कई साल भा बियाहे के? अरे, अबे एको साल नाही भा बाटे, तबे भगवती गाड़ा बाहरे निकाल दे हमका। आए बहिनी, अबे तोहार एको साल नाही भा बियाहे के। रुकी रहा बहिनी, हम देत है का, तू हबर हबर भरत हो, दा हमें। अरे, हम बेरावत ही ना। खराब ना दे देब, खराब ना निको। बेरावत है, बेरावत है। बेरावै देना बहिनी। वैसे पियजी ठीक लागत देखे में। हाँ, बेरा ले छोटकी, बेरा ले। हाँ, बेरा लेत है। हाँ। का बहिनी रुकी रहा है? बाप रे, तू सही जाना पियाजी नाखी दे, कब ले लेता हूँ ना, रो, हबर हबर भर लेता ही। हम देता ही ना। अरे तू समझ ना पाबू, 2 किलो के का कहथिन, 1 किलो के का कहथिन, हम सब आराम से भर लेबै। हाँ, तब हम ये रोज ये हम धंधा करे हैं, हम ना समझ पाबू, तू समझ लेबू। दू चार ठी और दे बहिनी। रुकी रहा बहिनी, कुल पियजिए का होई गए में के? कुल का होई गई? 2 किलो यहाँ बाटे, हाँ। और यहो 2 किलो होए, 4 किलो होई क्या? चोरावत ना याद क्यों? आई दीदी, देख ला, अपने घरे आके हमरे ऊपर चोरी लगावत है ने। नहीं बहिनी, चोरावे कहा हे नहीं देखा, जाएगा। अगर चोरी ओरी के इल्जाम लगावे खोने तो हमन पियाज ले जाए। हाँ, ले, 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 ले। आ, हमसे कत्तई ना लेबे, हम तहार पियाज कत्तई ना लेबे। ले, ले, ले। ना, ना। दीदी, भगवान का अपने दुआरे से कैसे तू हमको चट्टिन कहो, बताओ कैसे कहो? तोहार बाप हमका खिया जौन हमको चट्टिन कह दो। अरे बहिनी, पियजिए मजे काम देखात रहा, हम कहे ले ले छोटकी। हाँ। जा देख, घर मोबाइल बाजत बा का? दीदी। देख क्या, जानत हउ बहिनी, ई हमार छोटकी जौन है ना, बहुत तेज बाटइ, बहुत फरहर है काम करे में। और एकर ना, जानू बहिनी, हमरे इहाँ पियाजी ओजी काम बाटइ ना है, उ जबरदस्ती हमार छोटकी कहत रही लेबी ना, लेकिन हम लेब अपना, पैसा ना बना छोटकी। पैसा ना दीदी, कंपनी वाला फोन करे रहा है। उ कंपनी वाला फोन कर, बहिनी बहुत गरीबी है, जानत हउ हमरे घर में खाए पिए के ना है ना, एक महीना से कुछ खात पियत ना है। ए, हथवा में जिन डावा, जानू कि ना है, ले खाली पानी एक तो लेत ना याद गया, ऊपर से ही अरे, सड़ा हुई देखत रहे। ना, तू रात मार सड़ा बना। ठीक बा बहिनी, तब जा दूसर दुआर देखा। चला, जानू। जब ना लेबू तू उठा बहिनी, हम जाए दूसर दुआर देखी। हाँ, उठाई दे? चला, उठाई देता ही। जा। जा, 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 जा जल्दी। एक घंटा की चाहेन के रहन, माई लोग पियजियो ना लेन है। अब पता न कहाँ, कहाँ गलत से चोराए हो कि नहीं? अरे दीदी, दिमाग हम लगा रहे ना, इतना पियाज चोरा रहे, अब 2-3 महीना चले। हाँ, चल ठीक बाटे। ऐसे जितना दुआरे कौनो बेचे हो सामान ना, कुल चोरा चोरा धइले, ओकर खरीदे का जरूरत है, फालतू पैसा खर्चा होए। उ तो है ही है, दिमाग हमार रहा है। हाँ, बड़किया हुआ बा। ये दिल्ली, बम्बई, कलकत्ता, चेन्नई, मुंबई, आवा भैया, आवा, बहुत सस्ता में, मात्र 200 रुपया में दिल्ली, आवा। पियाज लइ लो। कहो बहिनी, केहू बाटू, पियाज लइ ल्या। ए, हे भौजी, उतरा, उतारा, उतारा। अरे उतारा, पहले नीचे उतारा। रखा उतार के। लेबा का पियजिए? अब पियाज तो तोहार लइ लेत हम जानत हूँ, हाँ। लेकिन जब फ्री में देबू तबही लेब। अच्छा? हाँ। बड़ा होशियार है, मैं तो कह दे, तू हमका जौनपुर छोड़ दे, फ्री में छोड़ देबा का? जौनपुर के 500 रुपया लागे तो ओका छोड़ दे भाई। अपनी कहीं फाट गई? 500 रुपया लागे छोड़ देबा और हमारे पियाज फ्री, हम पियाज अरे तो भाई का फ्री में चले, मन पेट्रोल लागत है, ये तो खेते में फ्री में पैदा होत है। ना, हम खेते के ना ले आई है ना, बताओ तो, हम मार्केट से लेके आई है, मंडी से। तब का आसमान से लेके आई हूँ? नहीं, हम मंडी से पैसा लगा के लेके आई है। अच्छा बतावा, कै रुपये किलो देबू? पियाज देबे 60 रुपये किलो। का पियजिए सोहरावत हव? तोहरे पियजियो से निक तोहिन लागत हऊ। छिनराई लागा? छिनरा तो नहीं, तोहार गलवो अलवो, हथवो हथवो, यही सब इतना मुलायम दिखात ना, पूछा मत। अच्छा। हाँ। तो पहले बताओ, पियाज लेबा कि हमसे बहस करबा? छिनरात हैं। देखा, हम तोहार पियाज न ले पाउब, तू हमका ना एक मीठी मीठी पप्पी दे दे, तोहका ना हम 60 के बजाय 120 रुपये देब। एक काम करा, हाँ। तू आपन 120 रुपये अपने गाड़ी में डाल ले, हमार पियाज उठाओ, हम जाए। अरे भौजी, रुका, रुका, नहीं, नहीं, नहीं। भौजी, काहे गुस्सात हो? तो काहे उल्टा सीधा बात करता है? तू हमसे प्यार से बात करा, आपन मनसेधू समझ के बात करा। नहीं, ऐसे हम सबके मनसेधू समझे लगब तो हम गाँव भर बिक जाब तब तो। देखा, ये गाँव गाँव अगर बेचबू बिचाए ना, ठीक बा, चला हमरे टेम्पू बैठा, 500 रुपये दहू, ले चले तोका जौनपुर शहर में। नहीं भैया, हम देखा, मजूरी धतूरी करे वाली हमसे मेहरारू 500 रुपया अटबई नहीं करत, यहाँ 100-200 कमाई हो जाई, वही बहुत बाटे, जौनपुर खरीद लेबई। जौनपुर शहरवा में बेचबू ना, इन्हें 60 रुपये के एक बिचाए। नाही, हम शहरों में लेके चली जाबे, लेकिन तोहरे मटुई में ना ले एक काम करा, जानता भौजी, देखा ना तोहार ना हमार, ठीक है, हमका दुई पियाज दे बस, काहे से आज संझा के ना हम मुर्गा बनाउब, लाउब दारू एक खम्मा पिए, पी के एकदम यहीं टेम्पू में सोउब। ना दिग्गे आड़ू, तोहरे हम दारू मुर्गा के ठेका ले आई क्या? हम पैसा लगा के लेके आई। अच्छा, अपन हथवा छुए दे। नहीं, हमारा हथवा जिन छुए। तब गलवा छुए दे। हमसे छिनरा जिन, पहले हमार पियाज उठाओ, हम लेके जाई। उठाओ ना। मरा जाबे। हल्ला मचाउबू? और का? हल्ला जिन करा, जानते हो ना, गाँव वाले सारे हमका अब कूट दे ही, ठीक बा? अच्छा, बस हमसे 2 मिनट बात कर ले। बात करे, बताओ, कै रुपये लेबू तू? हमसे बात करे, कै रुपये लेबू, एक बतावा। अब कह दे, अब गांड फाट जाए। तू बोला तो हम अपन टेम्पू बेच दे तोहरे प्यार में। अच्छा। बोला तू। हाँ, नहीं भैया, हमका बात उतना नहीं करे के बा भैया, हमारे मनसेधू लड़कियां हैं, हम जाबे। अरे, तू हमार कुल कमाई खाए जा, बस एक बार आ जा। कहाँ आई जाई? अरे, हमरे कोरा में। देखे आपन मुँह जाए शीशा में। अरे रानी, रुका, रुक जा, शीशा कहाँ बा? रुक जा, या। देखा। या शीशा में मुँह देख ले और बहुत निक लगता है शीशा में की। निक ना, ये जैसे शाहरुख खान लागे, ठीक बा? तब। तोसे बढ़िया लागे थे। अगर मैं रोडे पे निकल जाए, चौराहा में लड़किन के लाइन लागत, लाइन। तो जा लाइन लगावा, हम शादीशुदा मेहरारू का हमरे लगे लाइन लगाया हो, उठावा हमार पियाज। उठाई दे? तू पियाज ना बेचे चाहत हो? न का करबा? चला ठीक, उठावत है। हाँ, उठावा पियाज पहले हमार। तू देखा, ऐसे बैठी रहा, ओहर मुँह करा, ओहर मुँह करा, हम उठावत है। हमका छुआ जिन। हाँ, तो ओका छुआ बना, ऐसे बैठी रहू, जब कहा तबे उठू, ठीक बा? हाँ, उठावा। हाँ, रुक जा, जब कहा तबे उठू, रुकी रहा, ऐसे पकड़े रहा, पकड़े रहू, ठीक बा? पकड़े रहू, अबे रुक जा, अबे सेट ना आइबे। अरे, कई सेट, कमान सेट खियावत हा, जौन सेट ना खात, हमारे मुड़वा में सेट बाटे। अबे रुक जा, अबे सेट ना आइबे। उठी। रुक जा, रुक जा, ना गिर जाबू, अबे सही से बैठे ना आइबे। अरे भैया, इतना भारी ना, हम उठ न पाउबे। हाँ, हाँ, उठा अब, उठा, उठा अब। नहीं तो क्या उठा। उठाए के यही मारने आवत है। लुआ उआ संभाल आपन। हाँ, अच्छे से। पूरा हम लुआ छुए। लेकिन जानते हो, एक बात कही? हाँ। तोहार कमरिया जैसे हिरनी के लागई। तू हमार कमरिया निहारबा का? पियाज देख रहे तोहार पियाज। हाँ, कमर उमर मत निहारा जिन, जाए इससे। बगल हो जल्दी से। कहाँ बगल? हमार गाड़ी है, यहाँ अपने जगह में खड़ा है हम। गाड़न के बाप की जमीन है, मर जाए, हम जाते। जात हूँ। हाँ, जात है, काहे टोकत है? Bye bye, I love you. अपन बाय बाय में लेके चाटा। इतना पियाज चुराए ले, थैलू में भर ले, देख नाहीं पाइन। अब फर्स्ट क्लास जौन है, एक हफ्ता अब मुर्गा बनाए के खाब। और रोज साला हम मुर्गा मछली बनावे वाले मनई यही। और पियाज इतना महंगी कहाँ से खरीदी? अब एका जौन है, कुल पियाज ले जाई, अपन घरे में धई देई। घरे में का धई देई? यहीं डिग्गी में धई देत ही। संझा के भाई जौन है, तब घरे रखब। ए बाबू। अरे बोल बा सारे। बाबू हो। मारब सारे एक लात, मुँह फाट जाए। 40 दाएं बाबू बाबू करता। बताओ सारे, का काम है? बाबू बताई ने। हाँ। हमार बियाह कराई दे। बियाह करा दे? हाँ। ससुर ने अगर तहार बियाह करा दे ना, अपने मेहरारू लेके घर में चपका रहा, हियाँ हमार हाथ गोड़ के मीजे। नाहीं बाबू, तबो मीजब, हम भुलाब ना तोहका। भुलाबे ना? नाहीं। तो ठीक बा, तोर बियाह करा देबे, लेकिन तोहरे मेहरारू पहले चुम्मा हमहीं लेब। बाबू देखा, फालतू बात ना, बाबू आ, बाबू के नाहीं रहा, बताई देता है, ना चाप देब, आन्हर हो जाबा। ठीक है। पियाज ले लो भैया, पियाज ले ला। अरे, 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 आराम से, का हो, आराम से। इतना नीचे घर बनाया है, पियाज लेबा? हमें पता ही नहीं रहा, तोहरी नाईं बढ़िया सुंदर मेहरारू है, पियाज बेचे, नहीं का ऊपर करवाई दे। उतारा, उतारा। बैठे, बैठे, बैठे। नहीं, हम ई भुइँ बैठ अरे जाते। नहीं। अरे नहीं। अब दिल टूट जाए हमार। नहीं भैया, चलो कैसन ठीक। दिल टूट जाए? तू नीचे बैठू, हमहू नीचे बैठे हम। पियाज बेचत हो? हाँ भैया, पियाज बेचत है। का भाव बा पियजिया? पियजिया बा 60 रुपये किलो। अरे भैया, पियाज बेचत हो कि सोने के पियाज है, इतना महंगा बाटे? अब भैया, हमरे लिए सोना ही है, गाँव गाँव पैदल घूमत है, घरे घरे सोना ही है हमरे लिए। अच्छा बताओ, तू इतना सुंदर हो, किस पियाज बेचत हो, हाँ? अब देखा भैया, पेटे खातिर कुछ करे के पड़े। पियाज ही ना, मनई बहुत कुछ कइ लेथन पेट जियो अभी तो। के तोहार मनसेधू मर गयन का? अरे ऐसे काहे कहता भैया, मनसेधू नाहीं मर गयन, मनसेधू हमार पियला खियला है, जानता है। अब मनसेधू तोहार पियला खियला है, हम जानत बाटू, 40,000 रुपया महीने हमार पेंशन आवत है, हमसे बियाह कइ ले। तो कहाँ मैं लगा सटावत है, तोहसे बियाह कइ लेब, हमार बियाह होइ गया बाटे। अरे तो हमसे कइ लेना, जब तोहार मनसेधू पियला खियला है, 40,000 रुपया हमार पेंशन आवत है। तोहर लड़के बच्चा नाहीं हन का, हमका देता है? बा तो हमार बेटवा एक खसार। कहो भैया। हाँ। तू से इनकर पैसो नाहीं लेता का? कौनो खर्ची नाहीं, नहीं तो का करब पैसवा? अच्छा, तहार विचार बा? हाँ, तू अगर करबू तो कर लेब तोसे बियाह हम। ए सारे, ए तोर महतारी है, फालतू बोलबा त ना मारब दुई पड़ाका। ए माई, पियजियो दे तब। का बेटवा, बियाह न शादी माई कह दी, हमार बियाह होई गया बाटे, हम इनसे ना करब, का करब, इनका लेके चाटब बुढ़ाई जाई। बाबुए त हमरे कहा तहने तोहार माई है। हमका लगा जैसे बकचोदा वैसे बेटौनो। तो ठीक, हमसे न करबू बियाह न क्लियर है? नहीं। तो हमरे बेटवा से कइ ले बियाह, हम और आप घरे में, एनहु रही घरे में, तू रहू घरे में। हाँ। हम रहब घरे में, रहे तू का करे रहब घरे में? अरे भाई, हमार पतोह बनबू, ओकर देख रेख हमें करे के पड़े। नाही देखा, हम पतोह तो बनब ना, पियाजी लेत हो भाई, लई लगा किलो जाई। हथवा तो, हथवा। काहे हथवा छूता हमार? हाथ ना छूत रहे, पिया छूत रहे, हथवा हमार चला गा। वैसे हथवा तहार बहुत नरम बाटे। कहाँ आइ फंस गए ना बापू, दोनों छिनरई अहन का एकदम। अच्छा कुल बतावा, पियाज पूरा केतना के देबू? पूरा पियाज देबे 500 के। अब 500 के? हाँ। आपन नंबर देबू मोबाइलिया वाला? का करबा नंबर? अरे मान ला हमें कल के फिर पियाजी जरूरत होए, और तोहरे ले फोन लगाए के मंगाई लेबई। नाही, तू फोन जिन लगावा, हम गाँव गाँव टहरते दूसरे तीसरे दिन आए जाबे, हम नंबर उम्बर अपन देब ना। तोहका कहा थे हमसे बियाह कइ ले, गाँव गाँव टहरे कौन जरूरत रहे, दोनों जने आराम से ऐश रहबई। नाही भैया, हम अपने मनसेधू धोखा नाही दे सकित। तोहका पियाज ले खोई ले ले, तना पियाज 500 के देबे, हम चली दूसर दुआर देखी न लता। 500 के? पैसे निकाल रे। ला। मजे के पैसा वाला है। 2000 रुपये बाटे। एक बात कही? कहा। अगर एक चुम्मा दे ना, अब पूरा 2000 रुपये अब तोहई दे देई। तोहरे लाज शरम लागत कि ना? बुढ़ाए दान चुम्मा मांगता है, बात हारू मस्त में चुम्मा ले ला, चार बज चैला चाही बस अब। अरे। हमार उमर बा, चुम्मा ले ले, हमें दे दे। बापू। सारे सहूर बा अपने बाप के सामने, अपने क्यों अबला नारी से चुम्मा मांगता है तू? बुढ़ाई गया, लाज शरम बा ना तोहरे, जवान बेटवा के सामने चुम्मा मांगता है। ए, ठीक बा रानी, ले 500 ला। बापा पूतो दोनों छिनरई हैं। का हथवा पकड़ता है 500 दे के? ला, लई जा। तसलो लेकिन मार दे खलियाई की। हाँ? मार तसलो दे दे। और दे। ला 500 और। नंबर और तसला भी, अपन नंबर दे दे। नहीं, तसला के पैसा है, नंबर के पैसा थोड़ो ना, वही बताओ। एक नोट और दे नंबर ला। ला। अरे ले ले भाई, ले ला, नंबर दे में का जाता है, 10 अंक तो होत है। ले, वो तो बहुत है। हाँ, ला, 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 यो। हाँ। ला, लिख ला नंबर। ये नंबर लिख। ला, यही डाला। ला। लेकिन हमेशा फोन जिन किया, हम गाँव गाँव बिजी रही, जान डाबई। जब पियाजी काम लागत बताए, लियाई देबई। एक बात कही, गोसाबू त ना? कहा? जैसे तहार गलवा गुलाबी गुलाबी बाटे, वैसे पियजुओ सरवा गुलाबी गुलाबी बाटे। ला, इहे नंबर आ, गुलाबी गुलाबी पियजी बाटे। हाँ, ठीक बा। मोबाइल हम लीने। बाबू, वो तो हमार मोबाइल लिया है। हाँ, तो आज हमार होई ना, तू का करबा फालतू मोबाइल है, काम धाम नहीं करे के, मोबाइल चले ही फालतू। एहन दोनों को लाज शरम नान, छिनरई हन बापू, तेना घरे आवे लाए ना है। रानी, बैठे बैठे कहाँ जात बाटू? अब हमार पियाज बिचाए के हम जाई चली अब। ठीक बाटे, काल फिर चली आओ, फोन लगाओ, हाँ? एक दिन हम तो उतना पियाज खाए ना बा। हाँ, खाए नहीं हमसे। शैतान हन, काहे हन, कौने पेट में जाए। ठीक बा, फोन किए लेके आओ। कहाँ ते ले रे? लग जाए घर में धई दे ने। अरे सारे, इतनी बढ़िया सुंदर मेहरारू और पूरा पियाज छुए बाटे। अरे एका पूरा पियाज हम खाबे, तोहे खाए के दूसर पियाज ले ले, हाँ? दूसर? हाँ। चला ठीक, तू पियाज खाए ले, काम कर, हमार मोबाइल ये दे दे। मोबाइल ना देब। अरे आधार कार्ड में फिट कराओ नंबर बा। हाँ, तो हम फिट करा दे भाई। चला ठीक बा। चली अब पियाज उआज बेचाए हुआ, चली घरे देखी कितना पैसा भवा। हियाँ नंबरौ देख पैसा मिलत रहा। ए भौजी, ए भौजी। का है हो? पियजुआ चाहत रहा 10 किलो। नदियाड़ू, पियजी कुल बेचाए के तब आई है पियजी ले। पियजुआ बेचाई गई? तब का? पियजुआ बेचाई के देख पप्पी दे दिया। एकदम पगलई है का? अरे हमका हल्के में जिन ला, ठीक बा, तोहका ना 5-5 हजार के साड़ी देवाब, ठीक बा? नाही, तू रात हमका साड़ी देवाब, हम 1-1 हजार के लिपस्टिक देवाब, 1-1 हजार के लिपस्टिक लक्ष्मी वाली, ठीक बा? ओकर बाद एक काजल उजल ना, सब व्यवस्था गांजे रहब, एकदम टंच के रहब, बस तुम्हार सेटिंग बन जा बस। सेटिंग बनवत हन, पगलई है का एकदम? जानता हमार शादी बियाह होई के बिहान हमार मन से तू छोड़ दे हमका। अरे शादी भवत का बा, आजकल शादी भरात है ना, लड़किन तबो सेटिंग बना लेथिन। नाही, हमका ना बनवे बा, हम गाँव गाँव ये कुल करब का टहर टहर, तब तो हम यहीं भरे खोबई, बिचाई जाब गाँव में। जवन तू गाँव गाँव घूमत हो ना, गाँव गाँव घूम कितना कमाबू? 1000-500 कमा लेबू, लेकिन हम तोका ना 2-2 हजार रुपये डेली देब, डेली। तोका घूमे के परबे नहीं करे, घर बैठे पैसा मिले। लागत बाटे नंबरवा देहे पैसा मिला, लागत सेटिंग कइले पैसा वैसा लिए घरे पहुँचाए, कुल चाट चाउमीन मंगाई मंगाई खाब। का सोचत हू? सोचत नाहीं है कुछ। हाँ। तब चला सेटिंग कइली। सेटिंग कइ लेबू? हाँ। एक काम कर, अपन नंबर फटाफट दे। नंबर दे जल्दी, लिखिया, लिखिया, नंबर लिखिया। हम फ्री में ना देब नंबर। पैसे लेबू? तब का? अब पैसे यहीं लागे ना आइब, ठीक बा? पैसे तोका शाम के मैं लेके आउब, जब फोन करबू तब। नंबर दे। सही में? हाँ, नंबर जल्दी दे भाई। चाउमीनियो लेता है? अरे चाट, चाउमीन, बर्गर, जो पिज्जा, मोमोज वगैरह सब गांजे रहब। ठीक बा। हाँ, तो टेंशन जिन ले। पैसा वाला लखा नदी गड़ो चलावत है, नाटो लगावत है, इतना पैसा वाला। अरे, हमरे साड़ी कंपनी तोका इतना साड़ी दे देबे ना, तू पहन न पाबू। ब्लाउज सिलइया के दे तब? अरे, सब कुछ दे भैया, सब कुछ। तू बार सेटिंग तो बनावा। ला, यही नंबर आही, फोन किया ना। चला ठीक है भौजी, ऐसे एक बात कही। हाँ। तू बहुत निक हऊ, बहुत निक हऊ, ठीक है? प्याज उआज ना बेचा करा, ठीक ना? कुम्हला जाबू, तोहरे ये सब ना ब्यूटी खराब हो जाए, करिया हो जाबू। का करी जानता, जो नदी गाड़ा हमरे बना, हाँ। दारू पी पी उल्टा रहत, मार झगड़ा करत है, जौन कमा के ले जाए थे, उहो पीने आवत है। एक काम करा, घूघट काढ़ा, घूघट काढ़ा, करिया हो जाबू। हाँ। अरे, त इतना जिन काढ़, हम चलू न पाई, इतना काढ़ जात हैं। अरे, जानता हूँ, तोहार हमका फिकर होए लागब। सही में? चली तो घरे छोड़ दे। नहीं, हम चली जाबे, पकड़ा जाबे। जा, जा, लेकिन ध्यान दिहू, फोन किहू तब तोका लाए के 2000 के नोट देब कड़ी कड़ी। ठीक बा हो। हाँ, हाँ, जा। हाँ, जा तू, जा तू, हमरे पीछे जा, त हम जाई ना। चलो, ठीक, जात ही। मती गड़ घुघुर कढ़ाए दे ना। नंबर दे दे, लेकिन चाट चाउमीन के लिए खियाए हमका, पैसा दे।